हे माता रानी, हमरे बेटवा का दिमाग दिया, दिमाग। देखती हो, आई है आपके चरण मा, लेकिन ताकत है तिरछा घरा कवरिया। अइसन लागत है जैसे एकर दियनवा मटकी में लाग बाटे, मटकी में। हमें तो लागत है माता जी कि आज ई नालायकवा नालायकपंती कई दी का। गोड़ लागी माता रानी, आपन करम अउ आपन कृपा हमेशा सब पे बरसाओ, सबके खुश रखो, चाहे वो जे भी हुए, इंसान हुए, उन्हें खुश रखो, पशु पक्षी जानवर के भी खुश रखो। ए बनवरिया, बनवरिया रे। का हुआ अम्मा? ते आए बाटे माता के पंडाल मा, आ ताकत है तिरछा घर कवरिया, आय? तोरे अब्बा गुस्सा, तोरे अब्बा जानी जाए, अब्बा मुँह ज्यादा बड़े ना निकलवाओ माई के पंडाल मा। गुस्सा? और हम? अम्मा, तोका कौनी ओर से लागत हमरे मुँह पे गुस्सा है? आय? हमारी मुँह इतना खुश बाटे, इतना खुश बाटे कि का बताई। अम्मा ना बहुत ज्यादा खुश बाटे। अम्मा रे, हाँ, भले हम नाई जानी तो मोटकी कैसे बतुआत रही, लेकिन हम ओके बारे में थोड़ी ना सोचिती है। बेटा, पढ़ना ना पढ़ावा, जन्म दिहे हैं तोहर माई होई। हाँ, हम्मे ना पढ़ना पढ़ावा, वो माई के पंडाल मा। हम्मे मालूम बाटे तोहरे दिमागवा में का चलत बाटे, दिल में का चलत बाटे, आ तोहरे जबनिया पे का बाटे। ए बेटा, तोहर मुँह बतावत है, तोहरे अंदर गुस्सा भरा बाटे मटकी के लइके, लेकिन अगर ओका हाथ लगइबउ ना, त जानी जाए। तोहार जागल भाग न हम सुताई दिहन, त हमहू तोहार माई नाई। ए माता रानी, हमरे अम्मा के दिमाग दे दिमाग, पता नहीं कौन कौन बात हमार अम्मा बोले लागती हैं, मने कौना टपिक ना बनत है इनके बतिया। अरे देखा थी लखना के अम्मा के, देखा थी वहरियन कैसे हाथ जोड़ के माता जी से प्रार्थना करती हैं, आय मुड़ नीचे झुकाई हैं तो उनका प्रार्थना स्वीकार होई कि तोहार होई? हम ताकत है माता जी के आगे हाथ जोड़ी हौ। लखना, लखना, तीन पड़खना, ते हमार बात सुनी, यहरियन तक माता जी के गोड़ रख, जाने अगर मटकी के बारे में उल्टा सीधा कुछ सोचे त तोर हम मूड़ ऐंठ देबै, टूटी जाई, हाँ नहीं तो। आग लागई जाए अम्मा, हम तोरे पतोहिया के बारे में इतना काहे सोचे लागेन? मालूम हमार मेहरारू है, लेकिन तोर पतोह पहिले हुए, ठीक ही है? जवन ते सोचबे, तवन हम सोचब। ले, अब माई के आगे हाथ जोड़े है, त तनी भर भजन वजन कई दे, तनी गाना वाना गाई दे, निक के गीत उत गाई दे, जाने। हाँ, ठीक है, ठीक है, अब इन पूजा उजा नहीं होता, हम गीतिये गाई देबै, लेकिन तू है यहीं खड़ा रहे का है, अगर कहूँ डोले कोशिश किहो, त मार दे, त टंगरी टूटी जाए। प्रॉमिस अम्मा, प्रॉमिस। ए लखन के अम्मा, लखन के अम्मा, चला एक ठो गीत गाई दे भला भाई। हाँ बनवारी के अम्मा, ठीक कहियो, एक ठो गीत का बनत है, गावा, गावा, तोहरे भला भाई आवत है नीक नीक गीत। दिल की पूजा की थाली, जोत मन की जगाली, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों में वारूं भोली माँ, ओ माँ। अम्मा, माता जी तुहें सहारा दीहैं, लेकिन हम मटकी के आज कुटाई करब। मटकी के ना माता जी सहारा दे पइहैं। तू यहीं करो भजन और कीर्तन। जाइत बाटे तबलिक हम घरा आवा, जाइत बाटे मटका का ढुअल। लेके पूजा की थाली, जोत मन की जगाली, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों में वारूं भोली माँ। ओ माँ, भोली माँ। प्रेम से बोलो माता रानी की जय। ते काहे नहीं बोलत है रे बनवरिया? तहूँ बोल। प्रेम से बोलो अम्बे जगदम्बे की जय। काहे नहीं बोलत है रे? काहे नहीं बोलत है ये ते? ए हमारे ददई हो ददई, ए नालायकवा कब गायब होई गए बा? बलिक त हमरे पतोहिया के कुछ ढारे हुई, न जाने कब लापता होई गए, हम थाहू ना पायन, थाहू ना लगाए पायन। माफी चाहित है माता रानी, लेकिन पतोहिया का रक्षा करे के परी, नहीं तो आज हमारे बेटवा ने मुआई दी मुआई। ए बनवरिया, बनवरिया रे, आइत है हम। अगर मटकी के हाथ लगाया, त जानी जाया, जानी दहिजरे के दामाद, तुहें छोड़ब ना। चली, अब बताई ढार रे मटकी, तोर कैसे चक्कर चलत बाटे? बोले, झूठ ना बोले, सच बोले, सच। नहीं तुहें आज हम भगवान का प्यारी कइ दियबै, जानी जाया। तुहें हम का बताई हमरे झिनकू के पापा, हमारी कैसे चक्कर चली? भला भाई तू अपने गिरेबान में पहिले झाँक लिया, फिर हम्मे आवा सवाल जवाब हमसे करा। देखा झिनकू के पापा, जतना तू हम्मे मारे, हम तुहें छोड़े वाली पंस नाई हुई। जानी जायो, बदला लेबै बदला। अरे बदला, बदला बादी में लिहौ, जब तुहें आज हम छोड़ब तब त बदला लेबू, जिंदा आज बचबू तब त बदला लेबू। ललकी दखिनैया घरे नाई हई, और माई का पंडाल में छोड़िया बाटियन, तू टेंशन ना लिहौ, माई का माई संभरिहैं, आ तुहें हम संभार। हमरे पीठ के पीछे रंगरलिया मनावती हौ, आय? तोहारे मरद होई, आय? हमा भुलाई गए रही, मरवारी गा बाटिया। कौने बात पे तू आज अड़ा बाटे हो? आ का हमसे मनावे चाहते हो? जौन हम गलतियाँ नाई किए हैं, तू काहे उहे बतिया दोहरावते हो? चला जा सीधा से यहाँ से, चला जा, नहीं जानत ना हमार हथवा खुलत देरी बाटे। लपक के तू है पकड़ब की झटक का पटक दिया। झटक का पटक चाहे पटक का पटक, हमार बात सुनतउ। चोरी और ऊपर से सीना जोरी, ई जोरईपन ना चली तोहारी, जानियो। राम दे झिनकुआ के पापा, तोहरे अलावा हमरे जिंदगिया मा और केउ नाई है? हमार बतिया मानो, काहे तू अड़ंगा डारे हयो? आय, तू ऐसन बतिया हमसे मनवाना चाहत हो, जौन हम कबो कीमत पा ना किहे होई। ए झिनकू के पापा, तू हमें चार दाई धोखा देबो, चप्पल से मार के अपने लगे तुम्हें लेके आइब फिर से। तू कनवा पकड़ के तोहरे ईट के लाइब, फिर से दूरी जाबो, टंगिया पकड़ के गिर्रा के लाइब। लेकिन झिनकू के पापा, अगर तू ई सोचत हुआ कि हम धोखा दीती है, तो नाही, तू गलत सोचती है। हाँ, हाँ, गलत हमहीं तो सोचे हन, अपने काने सुने हन, करेजा जादू सोना बाबू टोना हुअत रहा, मुराही करत रहा कान किए, आय? वह शर्मिंदगी हुअत रहा, और तू हमसे ऐसन वैसन बात कई के टारिया चाहती हो। हाँ, हाँ, करेजा ना कहो, ना कहो हम्मे करेजा, तोहारी मेहरारू, तोहारी मरद। देखा, अठिलात हमसे ना बोले, जानिया, अठिलात है तो जैसे काव लागती है। हम चाहे जौन लागी, लेकिन तोहार माथा छेद कई देबे आज मारी काए। ए बनवारी, कान खोल के हमार बात सुन लियो, तू गलत है तो गलत है। अगर हम्मे कुछ भय तो जानी जाए, हमार बेटवा तुम्हें छोड़े वाला ना बात। तुम्हें का लागती है, जवान बेटवा होई के हम दूसर मरद राखे जाबे? आय? उ तू करबा, उ कुल तोहार काम हुए। बेटवा जवान होई जा, चाहे बिटिया जवान होई जा, तू दूसर मेहरारू रख सकत हो, तोहार दिमाग वैसा गंदा है। रुक तो, ते ऐसे नहीं मनबे, रुक, आज तुम्हें हम दाग देबे धमधूसड़ कई नानी। मारो, चलाई दो गोलियां, चलाई दियो। अगर आज जिंदी हम बच गए ना, तो तुम्हें जिंदा ना छोड़ब हम। चलाई दो झिनकू के पापा, हम तोहर भलाई बाटे। मार डारो हमें, मार डारो। ए झिनकू के पापा, लेकिन याद रखियो, मरे के बाद भूत बनब, चुड़ैल बनब, तब तुम्हें लपटियब, तुम्हें छोड़े वाली पंस नहीं होई हम। तू आज हमें मार दियो, मार दियो, अपनी इच्छा पूरा कर लियो, मार दियो। दिया खाई है, एक तरफ कुआं बाटा तो एक तरफ खाई, तब न डराती है हो झिनकुआ के माई। बनवरिया, बनवरिया रे, दहिजरा कई पूत, तोका भगवती माई समेट के लइके जाए। आय, त का करत है रे? का करत है रे दहिजरा कई पुतवा? हमरा पतोहिया के मारे चाहत है? अरे बाप रे बाप, अरे दादा दादा, उल्टा टांगे है दहिजरा कई पूत, ओकरे घुटनवा में की दिमगवा आई के मुड़वा में हली जाई। आ, सासु अम्मा, इही वक्तिया तुहे मजाक सूझा बाटे? नाही रे पतोहिया, मजाक नाही सूझा बाटे, ऐसे मुँह से निकरी गए। ए, बनवरिया, हमार बात सुन, ऐसन गलती करे के कोशिश ना किया, नहीं तो मोटकी के दगबे तो हम तोका दग देबे, जानी जाए। नाही अम्मा, आज तू किनारे ना लाग्यो, आज मोटकना का धमधुसड़ू के हमसे बचाए ना पाई, चाहे जेके मना ते आई जा। अरे ऐसा कैसा नहीं का बचाई पाई, तोहार इतना हिम्मत बढ़ी गा बाटे, तुहे मारम नाची जाबो अब भाई, 100 कोस दूरे जाके बगिरबो नाची का गन गन गन। ओ मोटकी, कहाँ है रे? यहाँ है ना सासू अम्मा। अब बउरहिया, हम तोका नहीं बोलावत, हम ललकी दखिनहिया का बोलाई थी है। या ललकी दखिनही, ललकी दखिनही, जिज्जी, जिज्जी हर वक्त करत है भतारी कटौ लोग। जिज्जी मौत का मुँह मा हई, त कना कोना बिल मा घुसरी है। अब नाई जिज्जी का मोहिया लागा। कहाँ है यार घुघटाही झोटारी? का होत है दादा? अरे हमार ददई हो ददई। या बड़े जने। बड़े जने अब कुछ ना बोलिहैं, इनका झोटा उखाड़ी लेबै हम। हाँ, नहीं छोड़े हो पतोहिया के, नहीं छोड़े हो। तुम्हें का लागत है, माई का टेढ़ उंगली नहीं करे आवत है, मैया का आवत है टेढ़ उंगली करे। आज तो हम गंजा कई देबै, जानी जात है झोटा उखाड़ी के। टकलू टकलू मियाँ बनी का घूमे आओ। छोड़ दे रे अम्मा, ई मोटकी हमका धोखा दियती है। छोड़ दे, आज मोटकी के हम जान से मार दियबै। एक मिनट बड़े जने, का बड़की जीजी तोहे धोखा दी है? ए ललकी दखिनही, अब जान के अनजान ना बनियो। काल तो अनहरहू सुने रहे हो मोटकी कैसे बतुआत रही, कितने प्यार से बतुआत रही। ए बड़े जने, तुहे मालूम रहा बड़की जीजी कैसे बतुआत रही? आ? मालूम चली जाए, जौन बंदूक उठाया बड़की जीजी के मारे हो, टांगे हो ना, वह दरिया तू टंगाई जाबो तू। आ तोहरे लोगन का मतलब हवा बाटे, जवन हम कलिया बतुआत रहेन वहाँ से ना, वही लागत है झिनकू के पापा हम गैर मरद से बतुआत रहेन आए। और नहीं तो का, ते दूसरे मरद से तो बतुआत रहे रे। अरे मौत हुए, हम दूसरे मरद से बतुआत रहेन। रुक जा, बताई दीत बाटे हम दूसरे मरद से बतुआत रहेन कि ना। का बताई देबे, का बताई देबे? माई तो बनरिनियन घतन हमार झोटा उखाड़त हई, तो मरबे हम। चोरी ऊपर से सीना जोरी, या सास भई हैं, चोरी छुपावत हैं पतोहे का, बेटा के बर्बाद करे चाहती हैं। बेटा तू बर्बाद पहिले से है, तुम्हें बर्बाद कइके हम पाइब का? ए झिनकुआ के पापा, हम कौनो गैर मरद से बतुआत नाई रहेन, कौनो दूसरे मरद से बतुआत नाई रहेन, हम केहू के राखे वाखे नाई हयन, कि हमार लभर वभर नाई हुआ। चल झूठी, हमसे झूठ बोलत है। ए बड़े जने, बड़की जीजी झूठ नाई बोलती हैं। हाँ बड़े जने, बड़की जीजी नाई झूठ बोलती हैं। जब सच्चाई जानी जाबो ना, तो बड़की जीजी गोड़े गिरी जाबो, जानी जाए। गोड़े गिरा हमार बंदूक, हमार दुश्मन, हम ना गोड़े गिरब, हम इन्हें दाग देबै, आज दाग देबै। कौन मरद से बतुआत रहे रे? ना बताओ, ना बताओ। तोका दागे के बाद हम ओका दागब, बताओ ना वो। अच्छा, तो तोहे हम बताई दीत बाटे, साफ साफ याद बाटी लक्ष्मिया हम्मै। तब बताओ, बताओ, का वका का बतावत है रे? हम मरद के बारे में पूछे हैं, मेहरारू के बारे में नाहीं। अरे दादा, हिजरू कइ पूत, वही का मर्दा से हम बतुआत रहेन, उहाँ रही वहीं, जानियो। का बात करत है, कहूँ ई बतिया सच तौ नाहीं है? सच है बड़े जने, सच है, 100 टका सच है। तुम्हें यकीन ना हुआ था तो हमन के का गलती? हाँ बड़े जने, जब तू चले आए रहे हो ना, तो बड़की जीजी कही है, भैया ऐसा ना हमें कबो बोलियो, करिया बाबू सोना जादू टोना हमें ना कही। उनहु बड़की जीजी से सॉरी कही ना दीदी कही कहे, और कही ना अपने मेहरारू के जरावे खातिर ऐसा बोला करे हैं। का बात करत है रे? तोका पहिले बतावे के रहा, जमौती के मुँह मा हम्मै कुदाई दिहे हयो, तब बताए हयो, जेतना मटकी के हम कूटेन नाई, ओकर 100 गुना हम्मै भिड़े वाला बाटे। बेटा, हम तो तुहे पहिले कहत रहन, माई का पंडाल छोड़ के आवा बाटे मेहरारू के मारे खरती। अब तोहार त चमड़ी उधरी जाई उधरी। या मटकी पतहिया, मार चाहे गरियाओ, निठल्लवा दहिजरा के पूते का, हम ना बोले जाबै कुछ। हे मटकी, हम्मै माफ कइ दे। अरे हमार मेहरारू, मेहरारू हमार, हमसे गलती होइ गए हो भला भा। आज रात के हम तोहार गोड़े दबाई देबा हमार मेहरारू, हम्मै माफ कइ दिहा, हमसे गलती होइ गए, हम्मै नाई लागा तू अपने साले वाले का नाम बाटे वनी का बहनोई वहनोई से बतुआती है। जा बड़े जने, तू गोड़ दबावे कहती हो, आज तोहार गोड़ टूटी जाई टूटी। इही नवरात्रि में बड़े जने तोहार किस्मत ग बाटे फूटी, अब आज तोहार गोड़ जाई टूटी। झिनकू के पापा, पिठिया सोझाया रहे हो, कहे कि जल्दी से हमें खोलो, हमार हथवा चिरचुराती है। तोर हथवा चिरचुरात है तो का करी? हमा पूजा करे जाए क है पूजा। हे माई, मटकी खोल दे, हम जाइत बाटा माई के पंडाल मा, पंडित बाबा आई गए हैं। चिंता ना करो पतोह रानी, दहिजरू के दमदू के आज हम छोड़ब नाई। देखा ई है, मरद के मारे के बात हमरे करती है, बाप के हमरे तू गरियावती है। ए हमार पतोहिया, गुस्सा मा कुल चलत है, कुल जायज बाटे, जाने।